कहो के रामलाल दुकानी को ले गए हम्मै। रामलाल वा दुकान बंद कइ जात हैं। हम लइके आए ही, उनके मेहरारू को हम पटाए ही। तू जा, उनका 1 घंटा ले बहकाए रहा, जौने वो आए ना पावे। अगर वो आ जइहैं ना, तो हमारे काम गड़बड़ाई जाए। तू मिले जाता है का? हाँ। ठीक बाटे, तू जा मिला, हम एका बहका ही जाए न देबे, 1.5 घंटा तक बहकाउब हम। ठीक है। हाँ, जा जल्दी मिल के आवा। का हो, दुकान बंद करता है का? और का, बंद कइके चली घरे, साँझ होत बा। अरे यार, तोसे कुछ बतियवइये रहे, चला बतिया ले, तब जा घरे जाना। आ ढेर देर ना बतियाब लेकिन। अरे आवा, थोड़े बतियाब, आवा। हमरे समय कम बा। हाँ, ठीक बाटे, समय कम बाटे, चला 1 घंटा बतियाब बस, आवा। आवा। और बतावा, का हाल चाल बा? एकदम ठीक है बा। बार बार यार हमसे बतिया तो मैं घरे जाके देर होत बा। हम कहत ही बतावा, गेहूँ बोआई गया? गेहूँ का बोआई, हम ई दिन भर ही दुकानी पे, संझक जात है तब ट्रैक्टर मिलत ना है। अबे खेत वैसे ही बा, लखत ही बोई देई। अच्छा, लड़कियों को अपने कहाँ पढ़ावत है? अरे बहुत ओका पढ़ावत है, इलाहाबाद जात पढ़े। अच्छा, तोसे एक बात बताई। कौन बात है? जानता है? हाँ। जवन उ मोखना बाटे ने, हाँ। तोहरे मेहरारू पटाए बाटे है, गब ओसे मिले। सही में? और का, हम्मै कहेस तोहका बहकाए रहा, यही बिना बहकावत ही, लेकिन हम बताइ देते, हमार नाम लिहा जिन। हाँ, तोहार त नाम ना लेब, लेकिन हमरे मेहरारू मरे 5 साल होइ गए। हैं, तब केकरे मेहरारू से मिले के बाटे यू? तू वह पागल, तोहका बहकाए के हमरे लगे भेजो, तोहरे मेहरारू से मिले के, जल्दी जा न, काम गड़बड़ाई जाए। सही में? जा, तोहरे मेहरारू लगे बाटे।